हमें कहीं सीखना नहीं पड़ा। हमें गाने के लिए वैसे हमारे गुरु कमला दीदी, जो हमारी गुरु हैं, उन्होंने हर पग पे हमें सिखाया कि कैसे क्या करना चाहिए। उनकी वजह से आज जो गाने को स्वरूप है, वो नहीं था पहले। पहले जो गाने थे इस तरह के, जैसे "मची आई बैठी है, अरे सासू रे तो बहुआ से, अरे पूछे रे तो बहुआ से, अरे पूछाई रे, ए मोरी बहुआ हो, कौना रे कौना फल, अरे खायो रे हो लीला बड़े, अरे सुंदर रे ललन बड़े, अरे सुंदर रे।" तो ऐसे गाने देखिए, बस स्वर होता है। हमें तो लूट लिया नेग के बहाने से, सासू रानी ने, जेठानी ने, नंद रानी। ये भी सोहर है। लेकिन देखिए, उन्होंने, नंद ने कहा कि कैसे तुम्हारा लड़का इतना सुंदर हो गया भाभी, तो बड़ी अचरज की बात है। तो कहें, "अंगने में ठाड़ी ननदिया रे उनहूँ हाँसी, अरे पूछे रे उनहूँ हाँसी, अरे पूछाई रे, ए मोरी भाभी हो, कौना रे मरद चीत, अरे लायू रे हो लीला बड़े, अरे सुंदर रे ललन बड़े, अरे सुंदर रे।" अब नंद भी बड़ी होशियार, उन्होंने तुरंत कहा, "सोवत रहलू डरिया रे सपना एक, अरे देख्यो रे सपना एक, अरे देख्यो रे, हे मोरी ननदी हो, सपने में आयो ननदोइया रे हो लीला बड़े, अरे सुंदर रे ललन बड़े, अरे सुंदर रे।" देखिए, नंद भौजाई की नोक-झोंक। उसने तुरंत कहा कि लड़का इसलिए सुंदर हुआ कि नंदोई आ गए, सपने में हमने नंदोई को देखा। आजकल के जमाने में अगर ऐसा उत्तर आपको किसको ही देता है, तो बवाल हो जाए। अरे। कि भाई क्या बात है, आप सो रही थी, इनको देखा तो लड़का अच्छा हुआ। मतलब एक बात कहें कि समय के हिसाब से हमने बहुत ज़माना देखा और बहुत समय के हिसाब से गाने बदल गए, लेकिन जो भाव, जो बात पहले गानों में थी, हमें तो अपने दिल से नहीं लगती। वैसे तो सब कुछ अच्छा है।